का हो चाचा, ये तोहार टाइम हो तो काम में पावे बदे? अरे मालिक, बिन नइया भगवान इतना तेज बरसत रहन, कैसे आइत कमवा पे? हाँ, बरिसिया में तू गल जाता ना, कैसे आइत कमवा पे? आज खेते बारी काम बंद करा, खेते मत जाया। अमेरिका से जहाजी से लकड़ी आई, कुल फील्डिया में अपने गिराए दे हैं, ओके कुल उठाए उठाए के जगह सेट कर दे। ठीक बा मालिक। ठीक। आज कौनो कमवा ना हो, का करे, हमहू कत्तो जाई, चलिए कमवा कर लिए, कमवा खड़ा होके हम करवाए लेई। भगवानो आज बरस हमरे जीव के एकदम कबाहत कर देहेन। न बरसे होते तो चलल होई चुमार खेते में बैठा होई, तब ये सरवा दिन भर काम करे होई। का चाचा, तोहरो बदे बारिश होत रहा का? अरे मालिक, सुबेरे से इतना तेज बारिश होत बा, देख ना पावत है बारिश होत बा कि ना? अरे बारिश भाई 1 घंटा होई, 1 घंटा पहिले झिंगन चाचा आए ना, तू अबहिन कहत है का बारिश ना होत बा? बरिसिया बंद भा, त हमहू चले हैं। जा हो तनकी पटरा सेट करवा ले तो। चले है कहत है यार। अरे पैसा, अरे सरवा, ई तो कऊ लाख रुपया हो। का झिंगन? हाँ चाचा। का जेबवा में रखत है? कुछ ना चाचा। का रखे भैया, बताओ। भैया पटरवा जल्दी जल्दी हटवाओ, कुछ रखे ना है। हटवावत है सारे, पहले दिखाओ का रखे है। अरे चाचा, तोहार मस्त सुरती रखे है। दिखाओ हमें। अरे ये सारे इतनी रुपया कहाँ पाए झिंगना? चुप रहा, चुप रहा, अबे मालिक सुन लेइहैं, कुल पैसवा ले लेइहैं, यही पटरवा के नीचवा पाए है, ई अमेरिका पाए ले पटरवा। अरे सारे अमेरिका से जवन सामान आवाला, ओमन सोना चानी, हीरा जवाहरात बहुत कुछ मिलाला। हाली हाली हटवा। अरे झिंगना सारे पैसा उठाओ, फिर पैसा मिल गवा। अरे चाचा, लगत हो आज हमने माला माल हो गया। धर सारे धर, बाद में बांट गई, हाली हाली पटरा फेंक और मिल। अरे चाचा। का भाई? अब की कम से कम 5 लाख रुपया मिला। अरे सारे, एमन त पटरवा से ज्यादा रुपये हो झिंगना। हाली हाली कुल उठा के फेंक दे भैया, जितनी रुपया मिले लेके भाग चली, बिहान से इनकर नौकरी घंटा कर जाई। ठीक बा चाचा। झिंगन आप फेंक भैया, चार छह पटरा और बा, के हाली चल चली घरे हमनी। का हो चाचा? का मालिक? पटरा सम कर दे, हाँ? अरे मालिक, घरे की ना एकदम काम करे है की? नहीं, नहीं, तोहन लोग घरे की ना काम करा है। पटरवा जब उठावत रहा बा, यहीं 8-10 जगह 5-5, 6-6 लाख के गड्डी रखल, तेरी पैसा हुआ दे तो। 5-5, 6-6 लाख के गड्डी? अरे चाचा, हम पैसवा ये हमारे वहीं रखवा दे रहे, तोहन लोग लालच में हाली हाली कुल कमवा कर देबे, नहीं तो ये कमवा करम तोहन लोग 2-3 महीना लगे, लाओ तो पैसा दे। दे ना भैया झिंगन। अच्छा, जेबे में धरे है यार। आओ जा, अपन तनख्वाह ले जा। अरे छोटे मालिक, कहाँ जात हैं? अरे यार, कुल हमारे यार दोस्त आवत हैं, जाती होटल में पार्टी करे, आज हमारा जन्मदिन हो। जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो छोटे मालिक, ये हमारी तरफ से छोट के गिफ्ट ले ला। अरे यार, हम गरीब दुखिया से गिफ्ट ना ले भैया। अरे मालिक, हम इंसान है, तोहार नौकर ही ले ला गिफ्टवा। अच्छा ठीक हो, गिफ्ट देते हैं, लेकिन घरे आवा, एक पैसा ले ले, हाँ? पैसा ना ले मालिक, गिफ्ट लेके आए, हमार मन रहा कि अपने मालिक के कुछ गिफ्ट देब, वही बदे दे है बस। ठीक हो। ई गरीब दुखिया आदमी नौकर चाकर हमरे घरे लगल हन, आए हन हमें गिफ्ट देवे। मालिक हमें गरीब समझत रहन, लेकिन आज जब हमार गिफ्ट खोलिहैं तब उन्हें पता लगी कितना बढ़िया हम गिफ्ट दिए उन्हें। अरे मालिक पहले में गिफ्ट ले लेहन का? अरे ई तो कुल ही पड़ल हो। मालिक कहीं ऐसा तो ना हमार गिफ्ट फेंक देन का? कैसन बड़ा उदास घूमत है यार? बड़े मालिक, आज हमरे साथे बहुत बुरा भयल। ई पन्निया में का लेहे बाटे? हमरे लड़कवा के जन्मदिन बाटे, ओकरे खातिर गिफ्ट लाए है का? हाँ मालिक, आप बहुत सही समझेन। छोटे मालिक हमसे रास्ते में मिलेन, हम कहे छोटे मालिक जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो, उन्हें गिफ्ट देवे लागे। छोटे मालिक कहत हन गरीब दुखिया कहते हम गिफ्ट ना लेत, तब वो हम कहे मालिक तोहार नौकर है, हमार गिफ्ट स्वीकार करा। गिफ्ट लेहन लायक के रस्ते में फेंक देन, हम कामे पावत रहे, देखे रस्ते में हमार गिफ्ट फेंकल रहा। बड़े मालिक आप जानत होइहैं कि हम एक एक रुपया काफी दिन से जुटाई धरे रहे कि अपने छोटे मालिक के बहुत बढ़िया कोनो गिफ्ट देब, लेकिन छोटे मालिक हमार गिफ्ट स्वीकार ना करेन। तू परेशान मत हुआ, रुका, ओके हम बुलावत ही। झिंगना, ए झिंगना। का बाऊ? त ई बताव, इनके साथे का करे है आज? गलत करे है। काहे बदे गलत करे? त बताओ, अपने दम पे का बनाए बाटे? जवन सरऊ कोट पैंट पहन के घूमत है, हमरे बदौलत घूमत है। हमहू तोरी नाई घूमे जानत हई, सरऊ हम लुंगी पहन के घूमत हई। चाचा, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, तोहार गिफ्ट हम स्वीकार करत हई। छोटे मालिक, गलती ना भइल, गरीब दुखिया के साथे सब ऐसे करबे करला। हम अनजान रहे, ना समझ पाए, अब समझ गए। जवन आपकी इच्छा है छोटे मालिक। बॉडीगार्ड, तनी सुरती बनवा। ले मालिक, है बंदूकिया पकड़ा। अब हम बंदूक पकड़ब? अरे मालिक, जब बंदूकिया ना पकड़बा त कैसे सुरतिया बनाई? राज, हम सुरती बना लेत हई। ठीक बा। अरे सरवा, ई कैसन मालिक ऊपरा बंदूकिया ताने बा? रुका, अच्छा। अरे साले, गोली मार दे हम्मे। अरे मालिक, गोली ना मारे है। अरे हमें गोली मार देहे सारा ही। अरे मालिक, तोहरे गोली लग गया? हमरे गोली लग गया, पक्का गोली लग गया। अरे मालिक, कैसे गोलियां लागी जब ई नकली बंदूकिया हो तो? अरे साले, गोली लग गया मालिक के। मालिक, तोहरे गोली लग गया? हमरे गोली लग गया भैया। मालिक, हम तो कहत है, चला पोस्टमार्टम करा के लागे चेक कर, तोहरे गोली लाग ना लाग। चला भैया, चला, चला, लिया, चल, चला। जल्दी चल। ए डॉक्टर साहब। का भैया? तनकी जल्दी से चेक करा, हमरे मालिक के शरीर में कहीं बंदूक के गोली त ना हो, इनकर बॉडीगार्ड सारा नकली बंदूक से गोली मार दे। नकली बंदूक से गोली मार दे? अरे डॉक्टर साहब, देर मत करा, जल्दी से चेक करा, नहीं तो हमरे मालिक के प्राण निकल जाई। आवा उठा चाचा, आवा, आवा। जल्दी पोस्टमार्टम करा डॉक्टर साहब। हे भगवान, हमरे मालिक के बचा ले हा। भैया, तोहरे मालिक के हम पोस्टमार्टम कर दे, उनके शरीर में नकली बंदूक के गोली ना बाटे। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र हो, जना हमरे मालिक के सुरक्षित रखे है। डॉक्टर साहब, हमरे मालिक के बोलावा, हमने लिया जाई घरे उन्हें तब। अरे यार, चूतिया है का? कहाँ से उन्हें बोलाई जब उनकर पोस्टमार्टम कर दे तो? बुला के लगाया हमरे मालिक में चीर फाड़ करवाए है, कहाँ तुमने फिर बोलावा डॉक्टर साहब? हे भगवान, गोली से ना मरे, चीर के मार ना है डॉक्टर साहब। अबे चूतिया, हम ना मारे बाटी, ये लाश लग जाओ। कहाँ जात है भैया? जाती कामे बाबू। कामे जात है मर्दवा, घरे में न दाल हो, न चाउर हो, न हरदी हो, न मिर्चा हो, न चीनी हो, न चाय पत्ती हो, कैसे का होई? अच्छा, हमरे पैंटवा में हो पैसा, झिंगन कह दे पैसा ले लिए, जइहे दुकानी पर से लेत अइहे। अच्छा, ठीक हो। करे, कहाँ से आवत है रे? का करबे, चाहे जहाँ पाई। करे सारे, दिना भर बहलवन के यहाँ घूमे ले, तोरे तनिको शर्म लागत है? का शर्म लागी? जो अच्छा, हमरे पैंट में 500 रुपया हो, घरे में राशन पताई कुछ ना हो, जाई दुकानी पर से लेत आवा सरऊ, हमार साइकिल पंचर हो आज 15 दिन से, आपन साइकिल ना बनवा पावत ही। अगर कमाता 2 रुपया, हमको मदद मिलत कि ना मिलत? गुरकत है सरऊ नहीं तो। करे साले, दिना भर यार वार घूमत है और घरे के चिंता ना हो। सोनू के जेब में 500 रुपया हो, निकाल के जो कुछ राशन पताई लेता दुकानी पर से। ठीक हो। लेके आइए रे भैया। हाँ बाबू, लेके आइए। का कहले है? जौन जौन कहे रहे कुल सामान लेके आइए। ठीक हो, लइयो धइ दे। ए चाचा। का है? झिंगन कहाँ बाटेन? बतावा, का काम हो? बिन नहीं, हमरे दुकान में गए रहन सामान लेवे, 500 रुपया के सामान ले आने, 450 देहेन, 50 रुपया उधार करेन, उहे लेवे आयल है। यार, 500 रुपया तो लग गया रहा हूँ। 450 देहेन खाली। 450 खाली देहेन? हाँ। तनकी बाबू रुका, झिंगन का बुला के लेके आई। देख सेठ का कहत हन। का हो सेठ? सुबहिया 450 दे रहे भैया ने, 50 रुपया कब देबे आ? अरे भैया, 2-3 दिन में दे देब, काहे हमरे घरा चलाए मांगे? तो सर, जब तू 500 लग गए हैं, काहे 450 दे, काहे 450 दे रहे? ए बाबू, रुका, रुका, ये कैसन 50 रुपया जेब में छोड़े रहे रे? अरे यार, तोही बिनैया काट रहे, हमार साइकिल 15 दिन से पंचर, हम ना बनवाए पावत ही, त हम 50 रुपया वहीं छोड़ दे, हमके भैया बनवाए लेइहैं साइकिलिया। बहुत बढ़िया भैया, जना इतना तू सोचे लग गया है अब परिवार के बारे में। हम अपन दिहाड़ी उहाड़ी के 50 रुपया दे देने। ले अच्छा सेठ, अपन पैसा ले जा, इतना ही सोच ले बहुत हो जा तू। जा मर्दवा, नहीं घरे तक मांगे चला आया 50 रुपया। चल। का हो चाचा? का सोनू? वायरिंग करावत है का? करावत है भैया, बड़ा रुपया लग जात बा। ए मर्दवा, केतना रुपया लग गया पाइप पर बोर्ड लगावे में? सारे ही पाइपिया बोर्डवा में हमार 2 लाख रुपया खर्चा होइए। बे मर्दवा, नहीं 2 लाख रुपया खर्चा होइए। अरे सारे, आओ दिखाई तोके केतना लाख हो, देख ले पहले हवे। वह जवन कहावत कहे ना, अनहरन में कनवा राजा, वह हाल करे है यार। पहले देख सारे, देख पूरा भीत काट के पूरा एकदम पाइप पाइप बिछावल हो। देख ये बोर्ड लाग हो, ये हर कुल बोर्ड लाग हो, पूरा देख ये एसी ओसी चली, ऊ कुल बोर्ड लाग हो। देखत है कुल पाइपिए पाइपिए एकदम भीती में छाप दे हैं। ओ मर्दवा, तू तो भीतिया कटवाए कटवाए कुल खराब करना यार। और आवा चला ऊपर दिखाई। देख ले, ये कहत है कहाँ 2 लाख रुपया लाग हो। अबे आगे दिखाई तोके। त कहत है कहाँ मर्दवा, ई कवन वायरिंग करावत है तू, 2 लाख रुपया लगाए ना आवत है। अरे सारे, अबे देखते काहे, देख, देख बोर्ड देख, पाइप देख, कुल पाइपिए पाइपिए बिछाए हैं। अच्छा, हमें तू एक बात ही बतावा। हाँ। तू जौने दुकानी पर से सामान ला है, ई कुल पाइप बोर्ड अपने से ला है कि जौन मिस्त्री तोहार वायरिंग करे हैं, उनके कहे से ला है? नहीं, मिस्त्रिये कहे लाए हम ही है, लेकिन मिस्त्री हमें बताए रहे जाओ दुकनिया पर से लावा। तब तू फंसी गए है। फंसी है? तब का मर्दवा, मिस्त्री को दुकानी साठ गांठ रहला, कमीशन मिलाला। तब का करी? हाँ? हम कहती तू मर्दवा मिस्त्री गाड़ी पे लात मारे भगाओ, तुम्हें मिस्त्री हम देते ही मर्दवा। 1 लाख रुपया ओके दे दे है रे। 1 लाख दे, 1 लाख ना दे है ना? ना, 1 लाख ना दे। तब चाचा तोहार काम हो जाए, तू आवा। चल। ए भैया मिस्त्री। का चाचा? तू अपन सामान उठावा और यहाँ से चला जा, हम तोसे काम ना करवा पाई। काहे चाचा, ऐसन कहत है? हमसे कवन गलती हो गया? अरे हम तोसे कमवे ना करवा पाई यार, तू हमार कुल खराब कर खाई देते यार। चाचा, आधा काम तोहर कह दे बाटी, खाली आधे बचल बाटे। आधा हम तोहर पैसो दे दे, तू यहाँ से निकला। चला ठीक बा, महू देखिला कवन मिस्त्री तोहार काम करे आवाला। अरे निकल यार तू, क्यों काम करे नहीं आई, ऐसा तू बतियावत है यार। चला, हमें 1 लाख रुपया दे, तो हम दूसर मिस्त्री देते। ए सोनू, सोनू, ए सोनू, सोनू हो। का चिल्लात है चाचा? ए भैया, सोनू कहाँ गए? सोनू? हाँ। उ तो कलिया भी नहीं है, पता नहीं कहाँ से 1 लाख रुपया लेके आए ले, बैग वैग में आपन कपड़ा पैक करे से उ चला गए मनाली घूमे। मनाली घूमे चला गए? हाँ। अरे भैया, सरवा हमार मिस्त्रियो भगाए देस, 1 लाख रुपया वो हमसे लग चूतिया बना के चला लाए। तोही से लेते का? अरे भैया, हमें कहत रहा कि चाचा, ई मिस्त्री सही ना हो, दूसर मिस्त्री करवा देब, 1 लाख दे, काम करवा देब, 1 लाख हमसे लइका, तू कहत है चला गए मनाली। हाँ चाचा, उ तो कलिया सुबह ही गए। जा, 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 खोजा तब। ए भैया, अब तो हमार बहुत है नुकसान होइए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए सोनू। का झिंगन? ई कुल कहाँ लइ जात है? जात ही मंदिर में जल चढ़ावे। जल चढ़ावे? हाँ यार, सावन लग गयो ना, एक महीना सावन भर सबेरे सबेरे नहाए धोए के हम भोलेनाथ के जल चढ़ावे जाइला। जल चढ़ावे जाइला? हाँ भैया, हम भोलेनाथ के बहुत बड़ा भक्त है। हे भैया, हम चली? जाता कहाँ, जल लेके आओ, चला। ठीक बा, तू चला, हम लेके आवत है। ठीक हो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। का रे झिंगना, कहाँ जात है लोटा में जल लेके? जात है भोले बाबा के जल चढ़ावे। भोले बाबा के जल चढ़ावे? हाँ, तोहे पता नहीं होई, सावन लग गए हो। हमें पता बाटे अच्छे से सावन लग गए हो, लेकिन जला चढ़ावे से का होई? अरे सरऊ सोनुआ बिनैया बिनैया नहाए गए ले जल चढ़ावे, अगर उ कौनो मन्नत माने होई, ओकर पूरा होई जाई, त हम का करब? हम का करब? हाँ, हमहू जाती कौनो मन्नत मानब, हमरो भोले बाबा पूरा कर दिहे। अच्छा, तोहई लोगन चला के, हमें सरऊ लोगन एको जना बताया, जाबे जल चढ़ावे, हमहू जाती जल चढ़ावे, हमहू मन्नत मानब। हाँ, जाता कहीं जा अपन लेके आवा। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए भैया सोनू, कहाँ जात है तई ओम नमः शिवाय जपत? ए चाचा, हम भोलेनाथ के बहुत बड़ा भक्त है, सावन लग गयो, जात ही मंदिर में जल चढ़ावे। जल चढ़ाए का करबे? अरे चाचा, भोलेनाथ से हम मन्नत मांगे, हमरे पैसा होई, बड़ मनई होइ जाब ने। बड़ मनई होइ जाबे? हाँ चाचा। का रे तै कहाँ जात है? हमहू जात ही भोलेनाथ के जल चढ़ावे। तहू कौनो मन्नत मांगे है? काहे ना मन्नत ना मांगब? तै का मांगे है? इन मांगे हैं कि हम बहुत अमीर होइ जाई, बड़ मनई होइ जाई, हमरे ढेर के पैसा होइ जाई। हमहू भोलेनाथ से मांगे हैं कि हम चोर होइ जाई। चोर होइ जाई? अरे चाचा साहब, इन बहुत बड़ मनई होइ है, इनके ढेर के पैसा होइ जाई, चोरियो करे भी क्यों चाही? का रे सारे, अब तै कहाँ जात है लोटा लेहे? चाचा, हमहू जाते भोले बाबा के जल चढ़ावे। तै अब जल चढ़ाए कवन मन्नत मांगबे? चाचा, इन मन्नत मांगे हैं कि बड़ मनई होइ जाई, इन मन्नत मांगत हैं चोर होइ जाई, पुलिसवा चाही न चोरवा पकड़े बदे। अरे सारे, सही कहा थे तोने। जा, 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 तोने जल चढ़ा के मन्नत मांग ले। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए सोनुआ। का बाबू? तोन्ने के माई बचपने में छोड़ के चली गए, हम बहुत परेशान है तोन्ने के जियावत खियावत। अब हमार रोटी बनवे के हिम्मत ना कहत रे भैया, अब बियाह करे के पड़ी। बियाह करे के पड़ी? हाँ, बियाह जरूर करे के पड़ी, बिना बियाह करे काम न बन पाई, नहीं तो रोटी न मिल पाई। बाऊ, ये तो हम बहुत दिन से सोचत हई, एक ठे मेहरारू घरे में आई है, खाना पीना बनाए खियाई, लेकिन हम शर्म के मारे तोहसे कह ना पावत रहे। ए भैया, झिंगना बोलते उहू से तनी पूछ ले। झिंगना सारे का पूछबे, मर्दवा घरे में बड़ा हम हई, हमसे पूछ ले, बात खत्म। अरे उहो घरे में छोट लड़किया हो, बोला उहू सारे तनी पूछ ले। ए झिंगन, यहाँ आओ तो। का है हो? देख झिंगना, तोन्ने के महतारी बचपने में मरिया, हम जियावत खियावत कैसे हो इतना बड़ा कैला है। अब रोटी बनवे भरे हमरे पैरू खुना बा। हम सोचत है घरे में एक ठे मेहरारू आई जाए, सब खाना पीना बना के खियावे। अरे बाबू, तू तो हमरे एकदम मन के बात कह रहा। हम ये सोचत है कि एक ठे बियाह के घरे मेहरारू लेके उतरत, कपड़ा लत्ता धोवत, हमन लोगन खाना पीना बना के, हमन लोगन खा पी के आराम से घूमी। का रे, ठीक रही? हाँ बाबू, ठीक हो, हम कपड़ा पहन के आवत है। तै कहाँ जाते कपड़ा पहने? अरे कपड़ा वपड़ा पहन ले, तबे चलब लड़की देखे। लड़किया तोन्ने बदे ना देखत है सारे, हम अपन बियाह करे बदे कहत है। अपन बियाह करे बदे? नहीं सारे, जो तोहन लोग बियाह हम करब। अरे बाबू, जाओ के सेंगुर पहना, जो हमरे घरे आई, त्यों समझ लिया, वो विधवा हो जाई। काहे विधवा हो जाई? बोटी बोटी तो काट ही नहीं। बोटी बोटी काट ले जा। करा बियाह तो तुम्हें बतावत ही हम। अरे सारे, रहे हम बियाह ना करब। तो अब ये गाँव में कहाँ जात है? अरे यार, यहूँ गाँव में देखे बुढ़ऊ हैं, लोन लेन, पैसा देना बहन। अरे यार, उन खाली दौड़ावे लेन, एको ना पैसा दे लेन, जब जब तोहे देखे लेन, भाग जाए लेन। अरे भाग जाते हम लोन दे, हम पैसा निकलहु जाए, तू टेंशन काहे लेता? चलते हम निकालो ना पैसा। चला खाली दौड़ावा। ए भैया, केउ बा हो? ए चाचा। कौन है रे बाहरवा गेटवा पीटत हौ? अरे चाचा, बाहरवा निकलबा तब न देखबा के गेटवा पीटत हौ। का रे? ए चाचा, पहले गेट खोला। चाचा, हमार लोन के पैसा दे दा। गेट ना खोलब। लोन के पैसा तू दे दे बस। नहीं, हम ना देब। ना देबा? ना। चला पिछवारे चला इनके तो। जल्दी ढक के आवा तो। आज इन्हें छोड़े ना, चाहे कुछ भी हो जाए। कितना भगबा तू? का भाई, तकिया पकड़ा। अब। इन्हा लोग सरऊ लोग हमसे लोन ले लई हैं। अरे सारे छर देवलिया डाक के हमरे घर में आवत है। रुका बेटा, तोहन लोग के बतावत है हम। हे साहब। का चाचा? हमरे घरे में दुष्ट चोर हलिए हन, पूरा हमार घरे लूट लेत हन। वह बगल कहीं केवाड़ी बंद करके हम आए हैं। अरे चाचा, परेशान का करे है? तोहनी लोगन के सेवा खातिर हम इहाँ खड़ा बाटी। दौड़ चला साहब, पकड़ ले। अरे साहब, धीरे धीरे चलने, क्यारो भाग जाई। कहाँ जइहें भाग के यार? देखा पहिले उनके हाथ ढुकल है। आज उन्हें छोड़ब ना, चाहे कुछ भी होइ जाए। ओ साहब, बुढ़वा कहाँ चला गया इतने जल्दी? यार, गेटवा बंद के त अंदर में आए हैं, देखात ना कि यार गोल है ना। ए चाचा, चाचा। साहब, ये देखा, दुइ मिला हमरे घरे में हल के चोरी करत हैं। अरे चाचा, ये दुनो चोर ना हैं, ये हमरे लोन विभाग के हैं। तू केतना दिन से हमरे लोन विभाग के चूतिया बना रहा, तोहे पकड़े खातिर हमरे लोगन जाल बिछाए रहे। चला पहिले। साहब, पैसवा दे देब। पैसा दे, नहीं जेल चला। चला, पहिले तू पैसा दे।